थू थू, केतनी बेसवाद चाय बनाई के लाई बाटू। तोहार महतारी बाप बियाह गवन कइके पठाई दिहिन, चाहू बनावे का अकिल बुद्धि ना सिखाइन कि कम से कम चहिया बनावे का अकिल बुद्धि सिखाए के भेज दे होते। चीनी तो ऐसे डाल देहे बाटू, जैसे लागत बा तोहार बाप बोरा भर भर हुआँ से पठाई देहे बाटे। बड़ी मीठ चाय बा कि हम का बताई, हमार मुँह चपकत बा मीठा से। खड़े खड़े हमार मुँह का ताकती है? जाके फिर से फिक्की फिक्की चाय बना के लेके आयो, नहीं उठा के बहा दिया तोरे मुँह पर गई चाहिए अब। समझ गयो? भिखमंगा का बिटिया न जानी कहाँ का है। अरे अम्मा, तोहरिन शौक रही गरीबे घरे के बिटिया बियाह करी। ना तोहार शौक तो पूरा होइ गए। एक ताई तुसे कहत रहेन अम्मा, अबहीं रुक जा, बियाह ना करा। कुछ दिन में हमार कौनो बड़ी कंपनी में नौकरी लाग जाए, तो अमीरे घरे के लौंडिया से शादी करबे। मुला तू तो हमार कहा मान्यू ना है। अरे भैया, लेकिन अम्मा का कैसे चाहत रही जानता है? एकदम सुशील संस्कारी घरे के बिटिया पतोह। तो कहाँ से पइहैं बड़ा मनई के घरे के बिटिया? बतावा, कैसे चाहत रही कि 24 घंटा बढ़िया बैलवन की नाई नधी रहा, घर के काम काज, साफ सफाई, इनके हाँ में हाँ मिलाए रहे, तो वैसे मिली है। तो अब काहे खराब लागत बा अम्मा तुहैं? बतावा अम्मा, अपनी जान पहचान में बात कई के शादी कराए दीन गए, आ दहेज में का मिला? का दहेज में मिली? बाबा जी का ठुल्लू मिले दहेज में? कुछ ना मिला। हमें तो कुछ समझ में ना आवत बा ए बेटवा। अब तू ही दुई जने बतावा कि हम का करी? अरे अम्मा, अब तू कुछ न करा, अब हम ही करबे जौन करे के बा। हमार नौकरी लाग गए बा, लाख 1.5 लाख का महीना कमाबे। जब कमाए लागब ना, तो वही लागे इनका भिखारन का, भिखारी के बिटिया का तुरंत घर से निकाल के फेंकब। अब बढ़िया बड़ मनई घरे के बिटिया देख के शादी करबे, अच्छा खासा दान दहेज पाउब। जानती है अम्मा, कल तो हमरे नौकरी के पहला दिन आटे। भगवान करे कि हमार मालिक बहुत अच्छा मिल जाए हमका, बस। ए बेटा, चिंता ना करा, भले तोरे नौकरी के पहला दिन आटे कल, लेकिन नौकरी बहुत बढ़िया पउबो तू। हमार आशीर्वाद तोरे साथे बा बेटवा, कुछ खराब ना होए, सब कुछ अच्छा अच्छा तोरे साथे होए। जब से शादी कई के यह घर में आन, तब से सब केहू हमका नौकरानी समझ ले है भाई, नौकरानी। तो यह घर में कौनो इज्जत ही है हमार, न कौनो मान सम्मान बा। अगर भर के दहेज लेके आई होइत, तो यह घर के पतुआ है, दहेज नाय लेके आन, तो भिखमंगा के बिटिया कहिए हमका। हाँ, बतावा भैया बहिनी हरा, जब हमार बपवा गरीब रहा, तो का करी? कहाँ से हमार महतारी बाप के घर दुआर बेच के हमका अतरा दहेज दई के पठौते? के कुल घर हमका मरते गरियौते ना। चाहे जितना नीक खाना बनाउब, चाहे जितनी नीक चाय वाय बनाउब, सब में फी लगाए दइए, सब में। कौनो ये चीज नाई ना कि ढंग से खाई लिए और कुछ बोले ना। तो कुछ समझ में ना आवत बा कि हमरे साथे का हुए वाला बा, का ना हुए वाला बा। हम का करी, का ना करी। ए जी, सुनता हाँ, आज तोरे नौकरी के पहला दिन आ, यही ता तोरे ता कुछ मीठा मीठा बनाए ही हम। अरे हाथे का मीठी खीर बनाए ही, खाए के जा। आज के दिन तोहार बहुत अच्छा जाए, जानता है जी। तू आपन मनहूस शकल लइके आ गयू हमरे सामने, आ गयू तू। अरे नजर सामने से चलिन जाऊ बस, यका जान लिहू। हमार शकल देख लेहन, हमार बनता रहे तो बिगड़ जाई, जान गयू। अच्छा चाही जाए, चाही ना जाए हमार दिन, लेकिन खराब जरूर जाए आज के, यका जान लिहू। अरे कलमुही करमजली, का जरूरत रही हमरे बेटवा के शुभ काम में तोका आगे पड़े के, हैं? केहू तुसे कहे रहा खीर बनाए दीस मीठी? हैं? हमार बेटवा आज पहिल पहिल रोज जात रहा अपन नौकरी ज्वाइन करे, और तो सबेरे सबेरे सामने पड़ गई अपन मनहूस शकल लइके। तो हम तुम्हें छोड़ब ना, चाहे जौन होई जे। आज तोहार देखा आज कवन हाल करी थी। ए अम्मा, आज एका इतना मारू हमरे गए के बाद ना, मार मार के अधमरा कइ दिहू। जहिया यस काम करे से पहिले 10 दाईं सोचे, तब ओकरे बाद काम करे। हम जात ही ऑफिस, हमें बहुत लेट होत बा। ए अम्मा। अरे अम्मा, अरे माई रे, हम ना जानन गुस्सा जइहे तोहार बेटवा, नहीं तो हम उनकी ताई खीर बनाए के ना लाइत। हे अम्मा, हमसे गलती होई गई, छोड़ दिया अम्मा, हमारे हाथवा ना ऐठा अम्मा। अरे दैया रे। अरे ए बिटिया, एकर मुँहे मुँहे पीट, मुँहे मुँहे पीट तो शुद्ध होई जाई। पकड़ा रे माई हथवा, बस अब्बा हम पीटत ही। बहुत बनी रहू तू मोटका, और लेबू, ले, और लेबू। अरे माई रे, अरे अम्मा हो, ये बहिनी छोड़ दिया, तुम्हारे डैडी हैं, मैं नहीं हूँ। Thank you ma'am, मैं तो बहुत डर रहा था। मैंने सोचा था पता नहीं कैसे आज का हमारा दिन जाए, कैसे ना जाए, लेकिन चलो ये अच्छा हुआ कि हमारा दिन आज का अच्छा जाएगा। लेकिन आप जैसी बॉस जिसको मिल जाएंगी, उसका तो दिन का सारी जिंदगी ही बदल जाएगी। अरे अरे, मेरी तारीफ इतना मत करो भाई। जाओ, अब काम पे मन लगाओ, अच्छी तरह से काम करना, ठीक है, मन लगा के। ठीक है मैम साहब, मैं अच्छी तरह से काम करूंगा। हे भगवान, अब मैं क्या बताऊं, ऐसी सुनसान जगह पे मेरी गाड़ी बिगड़ गई। तो कोई मैकेनिक है यहाँ पे कि गाड़ी ही बनवा लूं। क्या बताऊं, बड़ी मुसीबत में फंस गई। बारिश इतनी तेज हो रही है, क्या बताऊं, रुकने की नाम ही नहीं ले रही है। आज तो बड़ी मुसीबत में मैं पड़ गई हूँ। तो कोई ऑटो दिख रहा है कि उसी ऑटो से चली जाती, गाड़ी यहीं पे छोड़ देती। हमारे तो कुछ समझ में नहीं आ रहा कि मैं क्या करूं, क्या ना करूं। अरे मैम साहब, आप क्यों इतनी बारिश में भीग रही हो? क्या हुआ, गाड़ी बिगड़ गई क्या? हाँ, मेरी गाड़ी खराब हो गई है। यहाँ पे कोई मैकेनिक मिलेगा गाड़ी ठीक करने के लिए? बारिश भी बहुत तेज हो रही है। अरे मैम साहब, इतनी बारिश में कोई मैकेनिक नहीं तुम्हें मिलेगा, और वो भी सुनसान जगह है। अगर कोई चौराहा वौराहा होता तो फिर चाहे मिल ही जाता, लेकिन इतनी सुनसान जगह पे इतनी टाइम पे कोई मैकेनिक नहीं मिलेगा तुम्हें। मैं क्या करूं? मैं तो बड़ी परेशानी में पड़ गई हूँ। अरे मैम साहब, चिंता मत करो, कहो तो मेरा घर यहीं बगल में पास में है, हमारे घर चलो, आज रात भर रुको। सुबह होते बारिश खत्म हो जाएगी, उसके बाद अपने साथ मैकेनिक को लाना, गाड़ी ठीक करा के अपने घर चली जाना। ठीक है मैम साहब? वैसे तुम ठीक कह रहे हो, चलो आज की रात मैं तुम्हारे घर रहती हूँ, उसके बाद सुबह होते चली जाऊंगी। आइए मैम साहब, फिर बैठिए हमारी गाड़ी पे। ए बिटिया, जाते उठी तौलिया लउतू तो, अपनी भौजी के बोल दिया तू गरम गरम अदरक वाली चाय बना देती। क्या बोल रही हो भाभी? हाँ बिटिया, सुनील बेटा के दुलहिन है हमार पतोह। अच्छा अच्छा, चलो कोई बात नहीं है। वैसे तो अब बारिश खत्म हो गई है, मन कर रहा मैं अपने घर चली जाऊँ। अरे नाही बिटिया, अबहीं ना जा, ढेर रात होइ गई बा, सबेर होते चली जाऊ। जानती है बच्ची, सुनील तुका लइ जइहैं, सबेरे छोड़ अइहैं तोरे घरे। अरे मैम साहब, चलो कोई बात नहीं है, बारिश खत्म हो गई, मैं तुम्हें छोड़ देता हूँ तेरे घर। चलो ठीक है सुनील जी, चलो ले चलो मुझे छोड़ो। ये सुनील जी, क्या तुम मुझसे शादी करोगे? ये क्या बोल रही हो सीमा जी? हाँ सुनील जी, सच में मैं बोल रही हूँ, तुमसे शादी करना चाहती हूँ। तुम वो अपनी गरीब भिखारन पत्नी को तलाक दे दो, मुझसे शादी कर लो ना सुनील। ठीक है सीमा जी, अभी तो मैं कुछ नहीं कह सकता हूँ, लेकिन अपनी मम्मी से और अपनी बहन से घर में जाके बात करूंगा तो बताऊंगा, शादी करूंगा कि नहीं करूंगा। ए सुनील जी, मैं ना नहीं सुनना चाहती हूँ। अगर मुझसे कहो तो हाँ कहो, शादी करोगी कि नहीं करोगे? मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ सुनील जी। जिंदगी में तुमसे अच्छा जीवन साथी मुझे कभी नहीं मिलेगा सुनील जी, इसीलिए मैं तुमसे सच्चा प्यार करती हूँ ए सुनील जी। ठीक है सीमा जी, जब तुम मुझसे प्यार करती हो तो मैं तुमसे शादी करने के लिए तैयार हूँ। बस अपने मम्मी से और अपने बहन से जाके घर में राय ले लूँ बस। ठीक है सुनील जी। ए अम्मा, अम्मा हो, वो जौन सीमा हमार बॉस बाटी, वो हमरे साथे शादी करे के ताईं तैयार यहाँ। जानती है अम्मा, 1.5 लाख के महीना हम कमाई और हमार मेहरारू शादी कर लेबे, हमार मेहरारू कंपनी के मैनेजर बन जाई, बॉस हमार। केतनी रुपया, अपने सबका गरीबे में ना जिए के पड़ी, रुपया रुपया होइ जाए। कहा तो अम्मा सदिया कइ ली, मैं शादी करे के ताईं तैयार यहाँ। अरे ए बेटवा, तू शादी की ताईं हाँ कह दे भैया, अब देर जिन करा। ए बेटवा, अब तो करोड़ों में खेले के दिन आवे बा बेटवा, करोड़ों में। जानता है बेटवा, अब तो अपने घर में करोड़पति बहू आए, करोड़पति। ओए होए, का बताई, रुपया पे स्वर्ग मिले, रुपया पे। अब गरीबी वाला दिन गवा भैया। हाँ हाँ भैया, हाँ कह लिया, हाँ शादी के ताईं। भाभी का तलाक दे दिया और सीमा के साथे शादी करे के ताईं तैयार होइ जा। ए भैया। हाँ हाँ, काहे नहीं, ये मनहूस से तलाक लइके बस हम तुरंत सीमा के साथे शादी करबै। बहुत दिन से बहुत गरीबी में दिन गुजारन, लेकिन अब गरीबी में दिन ना गुजारब। हमें अमीर आदमी बने के बा त बने के बा, अब ई मौका हाथ से कबो न जाए देबै। ए जी, आप हमका तलाक दे दइहे, लेकिन हमार गलती का बा जौन हमका तलाक दे देबा तू? अरे मनहूस करमजली, तोर तो सबसे बड़ी गलती ई बा, त काहे भिखारी घर के बिटिया हिस, त काहे इतनी गरीब हस, आय? शादी भई तोर, शादी कइके हमरे घरे आइस, त 1 रुपया दहेज लइके आइसी? 1 रुपया दहेज लइके नहीं आई बाटू कि एक्को चीज दहेज में आवा हुए तोरे नैहरे से, तोहार महतारी बाप दई के पठाए हुए तुहैं। ये घर में आए तो आए सिर्फ करोड़ों में खेले वाली पतोह आए, नहीं तब बिना पतोह के रहब, लेकिन पतोह न लाउब। तू एकदम सही कहती है अम्मा, हम बिहाने एका तलाक दई के शादी कइ लियब सीमा के साथे। हाँ हाँ ए बेटवा, तू सीमा के साथे तैयार हुआ शादी करे का, एका तलाक दिया, जाए अपने घरे। ए मम्मी जी, शादी इतनी जल्दी में हुई, पापा आपके लिए और पूनम बिट्टी के लिए दहेज के कपड़े और गहने नहीं बनवा पाए हैं, इसीलिए हमारे पापा ने आप दोनों के लिए 1 करोड़ रुपए भेजे हैं। का कहत या बहू? तोहार बाबूजी 1 करोड़ रुपया भेजे हैं? अरे दुलहिन, लेकिन एका सबके का जरूरत रही बतावा? पैसा कौड़ी जौन अपने पापा से तू मांग के लावे लागिउ। ये दुलहिन, हमें लक्ष्मी जैसी पतोह मिल गए, तनी बढ़िया, सुंदर, सुशील, संस्कारी, तो हमें रुपया पैसा धन दौलत के माया नाहीं ना, जानती है बहिनी। अरे अम्मा, भाभी इतने प्यार से देती हैं तो काहे ना ले ले तू? ये भाभी, अब तू चला आराम करा, थकी मानी होबू, हम तोरी ताईं खाना बना देबे। ठीक है भाभी? ठीक है ननद जी, जैसी आपकी इच्छा। कुछ दिन बाद। ये अम्मा, अम्मा, जब एकई भाभी रही ही, तो सारा घर के काम ओनही करत रही। हमें तुहे कबो काम एक अड़ावत ना रही। जानती है अम्मा, जब से आई बाटी रुपया वाली भाभी, तब से पूरा दिन सोवत रही है, सोए के उठिहैं चाप लइहैं एक थरिया, आ चाप दिहैं फिर सोए जइहैं। बतावा अम्मा, का हम सबही नौकरानी लाग गई उनके? बतावा, तरी जून होई गए, अबहीं तक सोए के ना उठी बाटी। ई सोवे के जून आय अम्मा? हाँ ए बिटिया, तू सही कहतिया, अबहीं तक ये सोए के ना उठी। मनई का लाव सबेरे उठी जाई। बोला आज सोए के उठे, तब इनसे बात करी कि दुलहिन अब तनिका सबेरे उठा करा, आज कै रोज होई गा तू का आए, थोड़ा मोड़ा घर के कम से कम काम धंधा तो करा करे। ए पहुँच के सोइहैं पूरा दिन, तो कैसे काम चली? अब बतावा, हमही तुही केतना काम कइ लीन जाए। आय बिटिया। अरे पतोहू, तू सबेरे सबेरे कहाँ जाती है बेटवा के साथे मेरे तैयार होइके? आय बहिनी, घर में केतना काम पड़ा बा बहिनी। सबेरे उठ के कम से कम टहल तो कइ लीन करा। चल के घर के काम कइ डाला बताई। का जानी कहाँ जाती हैं? ए सासू माँ, मैं तो ऑफिस जा रही हूँ ड्यूटी करने अपनी। काम पड़ा है तो काम करो। किस लिए काम पड़ा है? मेरे लिए काम पड़ा है? उसे तुम सब करो। काम करने के लिए हमारे बाप थोड़ी ना 1 करोड़ रुपए दिए हैं तुमको। अब तो तुम सब लोग सोच रही होंगी, चले मैं मुफ्त में आराम करें, तो मुफ्त में आराम नहीं करने को मिलेगा, जान रही हो? काम करना पड़ेगा। मैं ड्यूटी करने जा रही हूँ। 1 करोड़ रुपए मेरे डैडी ने गिने हैं तो काम करने के लिए नहीं गिने हैं कि घर का चूल्हा चौका मैं करूं। चूल्हा चौका जिसको करना है करो, ठीक है? और हाँ, आज तो मुझे बता रही हो काम करने के लिए, आज के बाद मुझे मत बताना काम करने के लिए, क्या करना है क्या नहीं करना है, ठीक है? देखत हा भैया, तोरे सामने भौजी कैसे टकर टकर बोलती हैं अम्मा से। अब बतावा, हम का बोली, का बोलबे करी? आय, 1 करोड़ रुपया तू माई बिटिया मिलके लेहे बाटू, कमवा तू ही दुई जनी करबू, हमार मेहररुआ थोड़ी ना करी। जैसे रुपया गिन के धरू, वैसे चला कमवा करा। ए अम्मा, हमें देर होती है, बाहर गाड़ी खड़ी बा, हम उसी में जाता है ड्यूटी, जानती है? हाँ। ठीक है बेटा, फिर जा, जाता है तो करबे करब जैसे मन कहे वैसे। का बताई, का ना बताई, ई तो हमार बेटवा जब से ई में पैसा वाली बहुरिया लावा बा, ओकरे आगे पीछे तो होई गए बा जैसे पालतू कुत्ता रहत है, तो जवन कहा उहे करत है, पीछे पीछे लाग रहत है, वैसे हमारी बेटवा लाग रहत है, यही हमारी पतोहिया के पीछवा पीछवा जवन कहती है उहे करत बाटे। ये अम्मा, चला फिर भैया भौजी तो भाई गए अपन अपन ड्यूटी करे, चला फिर अपने सबई अपन अपन ड्यूटी संभारा जाए। जानती है अम्मा, बिना ड्यूटी बजाए कहाँ फुर्सतिया है। ये सुनील जी, तुम्हें तो पता था कि आज हमारी एक इम्पोर्टेंट मीटिंग है कि नहीं पता था? अब बताओ, ये तुम कैसे कपड़े पहन के चल रहे हो मेरे साथ ऑफिस में? जाओ, जाके घर में चेंज करके आओ ये कपड़ा। मैंने तुम्हारे लिए न्यू कोट पैंट मंगवाई हूँ, जाके वही को पहन के आओ, ठीक है? ये पैंट और शर्ट में मत चलो हमारे साथ ऑफिस में। और हाँ, घड़ी की सुई 12 पे आने से पहले आ जाना, नहीं तो मैं चली जाऊंगी अपनी कार लेके ड्यूटी। पर सीमा, ये कपड़े तो हमारे अच्छे हैं, क्या खूबी है इस कपड़े में, बताओ? अरे यार सुनील, मैं जो कह रही हूँ वो करोगे, अपने मन का काम करोगे? बताओ। सुनो, ज्यादा सवाल जवाब करने की जरूरत नहीं है, जाके जल्दी से पहन के आओ। अच्छा चलो, कोई बात नहीं है, मैं जा रहा हूँ, पहन के आ रहा हूँ अभी। तो टाइम खत्म हुई, जितनी टाइम तक बताई थी उतनी टाइम हो गई। अब मैं जा रही हूँ ऑफिस, जैसे उनका मन करेगा वैसे ऑफिस पहुँचेंगे, हमसे कुछ नहीं मतलब है। अरे यार, सीमा तो चली गई, अब मैं कैसे जाऊंगा ड्यूटी, कैसे पहुंचूंगा अपनी टाइम पे? क्या बताऊं, क्या ना बताऊं, ये तो अजीब सी औरत है। अब फोन तो लगाता हूँ, कहाँ पे पहुंची हैं ये? हेलो, हाँ सीमा। अरे यार सुनील, मैंने तुमसे कही थी ना, 12 पे सुई आने से पहले आ जाना, नहीं तो मैं तुम्हें छोड़ के चली जाऊंगी। सॉरी सुनील जी, जितनी टाइम मैं तुम्हें बताई थी उतना टाइम हमारा खत्म हुआ, उसके बाद मैं चली आई ऑफिस। ठीक है, तुम्हारा और इंतजार नहीं कर पाई, तुम अब खुद ही ऑफिस चले आओ, ठीक है? और हाँ, 15 मिनट में ऑफिस पहुंच जाना, नहीं तो वरना मैं तुम्हें नौकरी से निकाल दूंगी, ठीक है? ये तो अलग बात है कि तुम मेरे पति हो, लेकिन यहाँ के तो मैं तुम्हारी बॉस हूँ। अरे यार सीमा, पर 15 मिनट में कैसे मैं ऑफिस पहुंचूंगा? हेलो, हेलो, हे भगवान, अब मैं क्या करूं, क्या ना करूं? 15 मिनट में कैसे ऑफिस पहुंच सकता हूं? ये तो फोन भी काट दी। 15 मिनट में कैसो न कैसो करके तो ऑफिस पहुंचना है हमें, नहीं तो नौकरी से निकाल दिया जाऊंगा। ये तो कुछ समझ में नहीं आ रहा कि मैं क्या करूं, कैसे पहुंचूं। सॉरी सुनील जी, मैं एक अपाहिज के साथ अपनी जिंदगी नहीं खराब कर सकती हूँ, ठीक है? मैं करोड़पति बाप की बेटी हूँ, हमें तुमसे बेहतर लड़का मिल जाएगा, ठीक है? मैं जाऊंगी, अपनी शादी दूसरी कर लूंगी। तुम जैसे अपाहिज के साथ अपनी जिंदगी नहीं खराब करूंगी, ठीक है? लेकिन दुलहिन, हमार भैया आखिर कमवे पे जात रहे, एक्सीडेंटवा होइगा। तू कहू 15 मिनट में पहुंच जा हमरे ऑफिस आइके। जल्दबाजी के चक्कर में हमार भैया चोटाइ गए, आज अपाहिज होइ गए, उनका गोड़ खराब गवा। अब बहुत ज्यादा उनके चोट लाग गए बा, तो तू गिरे दिन पे उनके साथ छोड़ के भाग जाती है। हाँ भाभी, तू ऐसा न करा भाभी, मेरे भैया काहे धोखा देती है? धोखा नहीं दे रही हूँ, मैं सच बोल रही हूँ, ठीक है? मैं नहीं रह सकती उनके साथ सारी जिंदगी, एक अपाहिज के साथ। शायद ही हमरे करनी के सजा है, हमका मिलती है। अपने पतिव्रता मेहरारू के साथे बहुत बुरा बर्ताव किहे ही, बहुत। भगवान उहै यार दंड हमका दियत हैं। ए सीमा, हम तो तुहें खुदे तलाक देवा चाही थी, तू काव हमका छोड़बू, हम तुहें खुदे छोड़ देबे। जानती है सीमा, जस लड़की हमें कौनो जरूरत ना है ना। अरे तरी सुंदर सती सावित्री हमार मेहरारू, साक्षात लक्ष्मी, हम ना जान पाएन, ना समझ पाएन, ओका तलाक दे के भगाए देहन रुपया के लालच में। तोहरे साथे शादी केहन, तू आज हमका ई सिला दिहू आए। हाँ, ठीक है, ठीक है, कोई बात नहीं है, तलाक दे दो। मैं तो चाहती हूँ तुम मुझे छोड़ दो, मैं जा रही हूँ। हे अम्मा, हमहू तू बहुत गलत कीन गवा भाभी के साथे। अगर इतना भाभी के सतावा ना जात, तो आज भाभी छोड़ के ना जाती। इतनी अच्छी भौजाई हमार, उनका घर से निकाल दीन गवा, चली गई वे। हाँ ए बिटिया, तू सही है कहती है। हाँ सुनील बेटा के ऊपर इतनी बड़ी मुसीबत पड़ी बा। अगर आज हमार पतवा होते तो अपन जी जान लगाए देते इनके पीछे, इनका कुछ हुए ना देते। का बताई, का ना बताई, हीरा जैसन बहू का हम अपने घर से भगाए देन। ए जी, तोहार इतना बड़ा एक्सीडेंट होइगा, तू चोटाई गया, हमें काहे नहीं केहू खबर दीस, बतावा? अरे हम तुहें कौने हक से बताइत, बतावा? हम तो तुहें मुँह दिखावे काबिल नाई ना, कौने वहाँ पे बताइत? अरे पेपर पे भले तलाक होइ गए बाय, लेकिन दिल से तबई हम तोहरे पत्नी यही, जानता हा? ए जी, ई देखत हा, हमरे मांग के सिंदूर, गले के मंगलसूत्र, ई सब तोहरे नाम के आया बही, जानता हा? हमें तलाक का नाय मानित, जानता हा कि नाय? ए दुलहिन, तू ही है बिटिया हमारे 1 करोड़ के बहू, और हमार केउ ना आए। तू ही हमारे हीरा आयु, तू ही हमारे 1 करोड़ के पतोह आयु, तू ही हमार सब कुछ आयु बहिनी। तोहरे अंदर तो 1 करोड़ का न जानी कई करोड़ गुण बाय, वो केहू के अंदर ना न जौन गुण तोहरे अंदर बाय। का माफ कर जा या दुलहिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। तू का बहुत मारन, गरियान, सताएन जवन। हम तुम्हें इतना इतना दुख तकलीफ दई के बहुत पछतात ही बहिनी, बहुत पछतात ही। का बताई, का ना बताई अब हम। हाँ भाभी, आज के बाद तू ही हमारे 1 करोड़ के भौजाई हो। अब हम तुका दिल से अपन भौजाई मान लेन भाभी, जानती है? के बाद तुहे कौनो दुख तकलीफ न दियब। ये भाभी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कर दे भाभी। भैया तो तुहे पलकों पे बैठा के रखिए, हम सब तो तुहे सर पे बैठा के रखे भाभी। जितना तुहे दुख दे आई भाभी, सारा दुख के पश्चाताप अब हम करब। हे भाभी, लेकिन हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ए बिट्टी, तू हमार छोट ननद ना हो, तू हमार छोट बहिन हो, जानती है? हम तो तुहे माफ कर दे ए बहिनी, हम केहू से नान गुस्सा। ये अम्मा, मैं भगवान से यह मना कि हमार सुनील जी नीक होइ जाए, और फिर से हम दुइ जने एक नई जिंदगी के शुरुआत करी। चाहे जितनी से जितनी बड़ी कठिनाई आइ जाए, हमें जी जान लगावे पड़ जाए अम्मा, तो हम अपने सुनील की ताईं अपन जी जान लगा देबे, लेकिन इनका ठीक कराउब अम्मा, बिना इनका ठीक कराए हमरे रहाइस नाहीं ना अम्मा। हाँ ये दुलहिन, तू ना हिरासू, हम सबही तोरे साथे अही पतोहू। हाँ तो भैया हरा, बहिनी हरा, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया। अगर हमार वीडियो पसंद आवे तो वीडियो का लाइक कइ दीजिए, चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम।